हमरा नैहर के खैला मिठाई पिया, गैला दुबराई पिया ना। हमरा नैहर के खैला मिठाई पिया, गैला दुबराई पिया ना। पापा रहने हमार खबर लेत बार बार, पापा रहने हमार खबर लेत बार बार। तोहरा जिद पे हो, तोहरा जिद पे कैले विदाई पिया, गैला दुबराई पिया ना। तोहरा जिद पे हाँ कइने विदाई पिया, गइला दुबराई पिया ना। हमरा नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। हमरा नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। कैली केतनो माना खइला हो रहा के चाना, कैली केतनो माना खइला हो रहा के चाना। लवाही नियन हो, लवाही नियन गइला सुखाई पिया, गइला दुबराई पिया ना। हाँ लवाही नियन हो, हाँ लवाही नियन गइला झुराई पिया, गइला दुबराई पिया ना। हमरे नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। हमरे नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। चाचा रहने हमार खबर लेत बार बार, चाचा रहने हमार खबर लेत बार बार। तोहरा जिद पे हो, तोहरा जिद पे हाँ कइने विदाई पिया, गइला दुबराई पिया ना। तोहरा जिद पे हाँ कइने विदाई पिया, गइला दुबराई पिया ना। हमरा नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। हमरा नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। हो बनवारी, कुल मिठइया अकेला अकेला खाई जाबा का? हमने के नाई देबा? काहे नाई देबै? जरूर देबै। सुनत त हऊ हमार मेहररुआ काव कहत है, हमरे नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। अहो काकी, हम इहई सोचत हई, कहीं अइसन न होए कि तहनो लोगन मिठइया खाए के दुबराई जाबू, तब का होई? अरे छिमी काटियो, तू मिठइया खाए के दुबराई जात हया, सब थोड़े ही मिठइया खाए के दुबराई जाई। देबै के नय होए त जिन द्या, बहाना रहा दा बनावे के, हाँ नहीं तो। नाही काकी, बहाना नाई करत हई। हमार मेहररुआ कहत है कि हमरे नैहर के खइला मिठाई पिया, गइला दुबराई पिया ना। अरे छिम्मी कटौनू, मेहररुआ तोहार गाना गावत है कि तुहे मिठइया खाए के मना करती है, मिठइया खाए के दुबराई जात है या? नाही काकी, ई सहिए बात है। जब से एकरे नैहर के हम मिठाई खाई लेहली, दुबरैला एकदम चली जात हई। कहीं तोहनो लोगन खाई के दुबराई जाबू, तब का होई? घर का टहल कैसे बचैबू? हम तो इहै सोच सोच के परेशान हई। लेकिन ई मोटसवा जेतनै खैले ओतनै मोटात गइल, गदरात गइल। आ हम्मै देखिला, हम तो सहिए में दुबराई गइली। ए छिम्मी कटौनू, आपन नाई गलती देबा, हमरही गलती देत हया। मिठाई खाए दुबराई गइला। जाए के काहेन औरू गौवा में 10-10 बजे, 11-11 बजे घूम के आए के तब चाह नाश्ता पानी करा, फिर 1-2 बजे त खाना खा। मुँह लौनू, छिम्मी काटू। देखत ही काकी कैसे गरियावत है। अरे ई ऐसे हरदम गरियावैले, एकर त जुबान यक्को नाई नाई सीधे चलत। एक दिन इहै मन कराला कि लाठी उठाओ, इन्हें तोड़ ताड़ के धाई देओ, मार देओ इनका हथवा गोड़वा, करिहिया ओरिहिया टूट टाट जाए मोटकिनियों के। छिम्मी काटियो, तुहे त खाली मरिए ढाड़ हरदम सूझल रहैले। अक्को दाई नाई सोझे मुँहे बोलता। गरियाई ना त का तोहे आरती उतारी, गोइठी पे मट्टी के तेल कुरई के, सुलगाई के? का बोलिउ हो मोटका, का बोलिउ है? तनकी होश में बोलल करा, बताई देत हई। नाही त ना अब्बे अजुआ लठिया उठाई के तोहार हथवा गोड़वा तोड़ देब। जौन तोहार मुँहा तेज चलल ना, तोहार मुँहो फोड़ देब। जौन खाली हमेशा गरियौती रहैलू। पता न का जानी कौने दिमागे खाओ, तोहार माई दादा तोहे काव सिखाई के भेजे हैं? तोहरे तनको भेजा ओजा नाई है। बनवारी, तू दोनों परानी लड़ा भिड़ा यहीं, हम तो चलत हई। सोचत रहली मिठाई लइके बैठल हवा बाँटे खाती, चली हमनहू थोड़ी खाई लेई, लेकिन बहाना पे बहाना करत करत अब दोनों मेहरी भतार लड़े शुरू कइ देल हवा। ठीक कहत हौ काकी, सोचत हन कि मिठाइया देवे के पड़ी, यही से दोनों परानी नौटंकी करे लगने। आवा चला घरे चली। हाँ कक्की, ठीके कहत हन चंपा जीजी, हमहू इहे सोचत हई घरे चल चली। अरे ई सब खाली ना बड़की बड़की डिंगेन, जब देवे के होला तो दोनों जन का इहे अक्के से फरा पावे न, लड़ाई झगड़ा करे लागत है दोनों जनी। आवा चली भाग चली, झूठहू यहाँ तक आई गईली, अनेरे बेइज्जती होई गईल। लाज शरम ई दोनों जन के रह नाई गईल है कि आई के खड़ा है, लावा एक एक लड्डू दई देई, झगड़ा करत हिन। बतावा ले, हो देखिला, जैसे लागत है कि मिठाइये नाई खाए है, बड़की मिठाई वाली भइल है। नाही, नाही, रुका, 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 हम मिठाइया देत हई। अरे, ई मोटकिनिया वैसे है, काउ बताई, हम अपने मोटकिनिया से त हार गयल हई, एकदम जीव कचुआई के धई देली है। काउ बताई ददई, ऐसन मेहरारू केहू के जिन दिहा ददई। अरे मोरे बप्पा, जिन दिहा बप्पा, ऐसन मेहरारू कपारे पे चढ़ के जौन हरदम नाचे। जतनई एके मानत जानत हई, ई वतनई हमरे कपारे पे चढ़त है। अरे मोरे बप्पा, ऐसन मेहरारू जिन दिहा केहू के विधाता, जिन दिहा, सात दुश्मनों के जिन दिहा ऐसन मेहरारू। कल मुहाऊ, तहरे ढेर बात आवती है, हमें नाई जनता, रोज खाना बनाई के खिवावत है, तब नाई समझ में आवत है। सुबेर में 4 बजे जागत है, अपने तो ठर्राए के सुतबा 6 से 7 बजे ले, तबो नाई नींद पूर होत। ऊपर से खाली चिपिर चिपिर बात आवत है तोहरे। चली जा यहाँ से, नाही त ना इहे उठाई के मिठाइया मारब, तोहार मुहा उहा फूट फाट जाई, बताई देत हई। हाँ, नहीं तो। सुन मटकिनिया सुन, अब्बई मरबई एक लात ना, जौन बैठल हौ पसरी के, और पसरी जाबू। ला आज अगर छिम्मी काटियो ना, ते आज ई जानी ला तोहार इज्जतिया उतार लेबे। वही बीच रोडवा पे लई जाए के ना, तुहू के लतिया के लथेल लथेल मारब ना, तब तोहरे समझ में आई। तोहार त माई खोइलन इसके एकदम जियब दुसवार कइले रहनी। कैसे चार दिन से दुआर छोड़ के गईनी, जीव जियत हई। ओ देखिला, हमरे माई के ई खोइलन बनावत है। रुक, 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 अब्बे तोरा चुरकवा पकड़ के ना लथार लथार के मारब। मोटकी भैंसिया खाए खाए के खाली मोटास दिहैन चिकने पे। अब तुहें बतावत हई, रुक जा मोटसऊ। बनवरिया, झगड़ा लड़ाई रहा दे करई के, जवन दोनों मेहरिया भतरा ई सोच लेहला मिठाई देवे के पड़ी, तब से डरामा कइले हया। जात हई, अपन मिठाई धइले रहा। खा भैंसियो तुहू, बड़की मिठाई वाली भइली हऊ। नाही कक्की, ऐसे जिन जा, ऐसे काहे जाबू? ला लड्डुआ लइके जा, ला, ला लड्डुआ लइके जा। रिसिया जिन, का बताई मोटकिनिया के, ई भैंसिया एक्को दाई सोझे मुँहे नाई रहत। जब देखा तब खाली मुस्कियाइल करी, मुस्कियाइल करी, एक एक ठे कुफरिया बोलई ले, एकरे बोलई के नाई सहूर है। जा काकी, जा, सब जने मिल बांट के खाए ल्या। हाँ दोस्तों, आगे की कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें।